कहो लल्लू, ये मामा हैं का? हाँ यार, लागत तो नहीं है। मामा! अरे घर आवा, हम चलता है। सोए के उठ गया? नाहीं, नींद में चलता ही हम। अरे, जब 1 बजे तक ऑर्केस्ट्रा देखिहैं, तब हमें सोए के उठबे करिहैं। ऑर्केस्ट्रा? ये तो कहत रहेन है, उ जागरण है। जागरण ना रहा, पूछा ऑर्केस्ट्रा दे रहा हुआँ। का रहन, बतावा? अरे, वैसे एक आध दुइ मिली नाचे आ रही बस, बाकी सब जागरण रहा हुआँ। अब जब नाचे आ रही, बताओ तो वो टेंट के पीछे का करे बोलाए रही? अरे, बेकार मनई है बे, फोटो ले बिना बोलाए रही। अरे यार, वही जगह हमहू रहे, हमका ना बोलाए, तोहिन बोलाई हैं। अरे, तो हम कहत है, जे जेकर लाइक करे, वही तो बोलाए। हाँ, तू ज्यादा नीक हा, तोका लाइक करिहैं ना, तोसे बेकार हाँ। अरे, हुआँ नीक बेकार ना, मतलब, आग पसंद करे के है, एक आपन आपन पसंद होत है। पसंद नहीं, तोहर नीयत खराबी है, इहो जान ले। चला ठीक है, फालतू ना बोला करा, समझू ना, सुबेरे सुबेरे। तबीयत के कैसे है अब? भले है। अच्छा, एक बात बताओ हमका। का? तू कितना हमका मयात हू? तोका हम बहुत मयाई थे। अरे, तबो कितना मयात हू, बहुत मयात हू तो? इतना मयाई तोका ना, चाहे हियाँ रहा, चाहे बाहर रहा, हमार साया हमेशा तोहरे ऊपर रहत है। एकरे मतलब जौने ओझा घरे हम देखा, उ सही कहत रहा ओझा एकदम। का कहत रहा ओझा? ये कहत रहा कि तोहरे ऊपर कोनो चुड़ैल के साया है। मतलब हम चुड़ैल ही? अरे, तुहिन तो कहत हिया कि हमार साया तोहरे ऊपर रहत हमेशा। अरे, तो हमरे कहे के मतलब हम तोहका बहुत मयाई थे, बिना कहत ही तोहरे ऊपर चुड़ैल बल्कि नाय रहत ही। अच्छा, अगर मतलब ओझा दूसरे के बात करत रहा होई। कहा दी भौजी? का भैया? साया उनके ऊपर रहत, ब्लाउज हमरे ऊपर रहत होई फिर। अरे भैया, साया के मतलब आ, मतलब हमार छाया इनके ऊपर हमेशा रहत, इनका जौन मयाई थे बहुत। एक दिन चक्कर आ रहा, गिर पड़े रहन गर्मी में। ए भगवान, तू दुइ के दुइनो जने वैसे हा, सही सही। कहा तो छाया मतलब रहत है। अरे यार, इनका कहे मतलब है कि आशीर्वाद, लंड के घोड़ी। अच्छा। तोसे दुइ जने से बात करे बैठब ना, तो हम पगलाई जाब आधा वैसे। तो कब को तोरे दिमाग आया है तोरे? नहीं, हम बिना दिमाग के ही। एक दिन ये चाय बनावत रहे गैस चूल्हा पे। हाँ। और चाय धर कान के यहाँ चली गई ये, चाय सारा बह गए। वो बह कहाँ जात रही हो तो वो पता ना होए। हाँ, कहाँ जात रही? वो ये नहीं घेरे जात रही, हम बन गए, अब हमका उतार ले। एकरे मतलब चाय से इनका प्रेम है? अब होए है ये। जौन भाई के इनका हेरे जात रही ही। तोहरे सबके बीच में बैठाइन लाए ना, तू दू जने आपे बतला, हम जाते चाउर चुरवे। जिन बीच में बैठा, किनारे आके बैठ गया। कहो लल्लू, ये मामा हैं का? हाँ यार, लागत तो नहीं है। मामा! अरे घर आवा, हम चलता है। अरे गए न यार। अरे राम हो। हाँ, सारे दोनों एकदम रद्दी मनई। कहाँ हेमा ले चला आया? अरे साले मछरी मारे आए ही। एमे पानी उड़ाने मामा। ससुर के नाती देखना न कहाँ आया ही। खेतों में हाथ का करे बोलावत है तू? लागते ना। कानी फूट के बच्चा। हम लाग देखा। फिर भाई, ससुर के अरे नाती। हमका काहे मारता है? दोनों जने वैसे यहाँ बिस्कुट ला है तोरी खाती। अच्छा, बिस्कुट एक बात करता है यार, तू उल्टा सीधा। चले दे ले पहले बिस्कुट, बताई। एक पैकेट गिर परा मैया का तो का, आहे दोनों है। बचा है। चला बिस्कुटवा बाबा, मामा बचा है। ठीक है, चला साइकिल निकाला। ये आज तोहरे दोनों जने के सहूर ना हो कबो। अरे यार मामा, हम पहले चीन्हत ना रहे तोका, जब चीन्हे तो हम कहे मामा है नहीं। अरे हम कहते चीन्हे तब तो बोलाया हमका, अब तो घरे मिलते आप आराम से। अच्छा महीना पहले शरीर तोहार कैसे रहा, अब झुरा रहठा होई एकदम। फिर वो फालतू बात करता है। एकदम खैंची बना वाला होई है। बुढ़ाई अवस्था शरीर रहू कैसे रहे, रोज के रोज नीचे न खटत जाए। दुनिया लाख बुढ़ाई गन्ना रोहे में फूट गया, बता, बता दुनिया बुढ़ाई कानून सब हमका। टाइट रहा था ना इनका कान के, हाँ। अरे लंठ के भोरे। ससुर के नाती। का भा? अकेले कटत मर दिया है। हम कहा साइकिलिया निकारब काहे की रतिया है? अरे तो एक बार खींचन देखा था। फंसा रहा यार होमा। फंसा रहा। हम कहा संझा निकार था साइकिल। छोड़ गोड़ हमार। कहाँ पकड़े ही? गोड़वा भाई दबाए बाटू। एक हाथे नहीं निकलत है, जाना ट्रेन होइ गया है। और मामा भले है? सब बढ़िया। और का हाल चाल है, ठीक है? हाँ मामा, ठीक है सब। चलो ठीक है, चल। पी ला पानी। और मामा? ठीक है। तोहार भला, एको दिमाग आज ना तोहरे। ई का भा मामा? अरे यार, पानी पिए गया रहन, मारेन ठेल ठेल देन सबे। तनी देख के बैठा करा यार। पहले ही बतावे, कुर्सी के रखी टूटा है हियाँ? कुर्सी तो हमारे रखे रहे। हियाँ का जरूरत है रखे तो का? अरे, यहीं बगलिए रहा, लाइ धइ दीन वैसे हम। लाइ धइ दे। अब भाई, मारते हमारे गोड़ हाथ ले लेते एकदम। अरे ना, हमका बचा के रखे यहाँ हुआ। अरे यार मामा, ओका छोड़ा यार, देखा था ये लागत। अब का पानी पी हम? अरे कौनो दिक्कत ना, का पिया, बिस्कुटवा फूले यार, दांतों से कमजोर है तू। खाई ले का बा? फूल गया, छोड़ा, हम नमकीन चबा लेते ही है। बिना एक पड़े, अम्बिल ना हुआ। अरे रहा दे, अम्बिल लेते ही, तो आज सबक सहूर देखत ही हम। अरे तो यह खाए लगा कर बिनबे भी ने। यह बात आए थे ना। पनिया बचा है? पनिया, पनिया अड़ा यू हो। रुको। जा पानी लेके आओ दूसर। अब बैठ जा। अरे अब का बैठ गया यार। हाँ मामा, ई कहत रहे है, कैसन चले मामा? साइकिल चले। अरे हम एका ना कहत है। तो? मतलब घरे हमरे कैसे ना आया है? अरे ये पता लगा कि गेहूं सेहूं बोआ जाता है। अच्छा, हाँ, वो सिक्का उक्का बनवावे क्या है? और जीजा कह रहे हैं जो नटे वो लाग धे दे, वो डाई वही खरीद के, दूहे चक्कर में चले हम। अच्छा। चला ठीक है, चला ना वही टोटिया ला पी ले पनिया चली। चला पी लेबे करब का? आवा। कहो मामा। हाँ? अच्छा कहते हियाँ आए हैं, नहा धोए के आए हैं कि ना? नहीं तो। तनी नहाए ले यार, एकदम वैसे मतुआन रहत है तू। चुप रहा यार, जड़ा तो है, का नहा ले, बताओ तो है। रुका तो का भेज। हाँ, अच्छा है, रुक जा, रुक जा, रुक जा, बताइए हम। हाँ, जल्दी आवा फिर। तनी 20 रुपया दे दे। का होए? समोसा खाबे। तोहका कहे आई बाहरी चीज ना खाए के है ना, खा खा मोटाई जात है। हाँ, तो बाहर ना खाब, लाए घरे खाब अपने। अच्छा, चला ठीक है, चलता ही देखते हैं, ये पानी ले जा पहले बहाई के आवा। मतलब काम करबू तो पैसा देबू, नहीं ना देबू, हैं? अरे, तो हमहू कुछ करता ही, अबे जल्दी खाली होई जाबे। चला ठीक है, काम पड़े तोहरो हम बताऊ। बतावा, हमका लंड समझे, आ ठंडी में नहवाए दे, गिड़गिड़ाई, आ जौन आज चुप्पे चलती आराम से हाथ गोड़ धोई के निकल ले, लग के रह जाई। अगर लड़के तोर घर में भेज दे, बताए। का भा मामा? का करे भेज दे हमका तू? अरे यार, हम कहाँ भे? यहाँ देखा था, कहाँ पता है तो मर गा मारी दुई गोदा भाई तो काम। चला नहाए, रातो नहाए तो ले है। ठीक है, अब तोहरे भरोसे कौनो काम न करब हम। हम ना भे, लेकिन रुका, हम बतावत ही। का बतौबे अब? वाह बाटेन। का बा हो? हियाँ आवा। का बा हो? तू मैं छते से पानी अड़ाया का? हाँ। अरे यार, एकदम मामक भेज दे है, का पता है। तो का करते हैं निचुआ? इनसे तो कौनो जतन हम जो ना जीव छटकाए है, तू आके भेज ऊपर पानी डाल दू हमारे तू। अरे तो यार मामा, तू निचुआ का कर रहा है? अरे हम कहा देख ना बहा पानी। अरे यार, जब देखे न होइत का हुआ थी, तो का कर भिजबे करते हैं? दोनों भाई लख ले है, हमका लागत है, हमका समझे कि नहीं? असल हम नहाए कहत रहते, डरात रहन, भागे नु है। हम कहला देने हम तू बहाए दे पनिया। अरे तोहरा ना हो कि मिली मार चलती है। यार मिली मार ना मामा यार, कपड़ा धोवा कर रहा, वह पानी लगे रहा फेंका है। अब बहन के पाया हम कहत ही। ए यार, पुट पुट मारत रहत है यार मामा। ये काँपत ही, देखा नहीं ना। जाके नहाए ले, तू नहाए डरातो रहा तू ना। जाके नहाए ले। तो कहाँ हुआँ नहा जाता, हम उर जाबे की? कपड़ा उतारे चलते ही। तुहूँ देख के ना बहावे पउता, वैसे बहाए देबे, लावा दे। मतलब बिना देखे फेंक देने, बोला था, देख के फेंकी तो और का होती, छोड़ देते ना, कहने जान के फेंके है। अरे तो उनके ऊपर जिन फेंकता, बगली फेंक दे होते। ऊपर हमका टड़काए गया, हियाँ नीचे लकड़ी तोड़त, यह पैसा देती रही हो। तू छता पर रह गया रहत, हमके लकड़िया तोड़ ले देई का? अच्छा, आ गया, ले लकड़िया जल्दी से तोड़ा ले, तनी के हाथ चली फिर देई। हम तोड़बे नहीं करब, चाहे दे। तोड़ा ले, चलते ही देई थे ना। हम ना तोड़ब, रहे दे तू। अच्छा, तू हमका बहुत मयात है ना, अगर हमका कुछ हो जाए तो बहुत रोब्या ना। का वैसे लखता, कुछ बोलबे? बात तो ऐसन कहत किया जैसे लागत है हम बहुत खुश हई। मतलब खुश ना है ना तू हमरे साथ है? हाँ, 20 रुपया मांगत है, निकलते नहीं ने। अच्छा, ये बिना दुखी भा, चला देई तोका पहले पैसो, चला। नहीं, हमका ना चाहिए, ठीक है? चला दे देत ही ना। नहीं, तू रखे रहा।